अबहीं तक का तो बूढ़ा तपिन रही ही। अब आई गई उनके बिटिया हमरे जीव का गत करे। खइहस करे आई है, खइहस। ए घर लुटनौ आई है, घर लुटनौ आई है, हियाँ घर लूटे। कमाही लिए आई है, कमाही। महतरियो बलाई ली, तो बिटिया चल परी हुआँ से। अब भला अब तो दुई जनी तो होई गई। अबहीं तक का बूढ़ा अकेल लड़त लड़त थक जात रही, जैसे अब बिटिया आई गई, तब दुई जनी होई गई। अब ना थकी है बूढ़ा हमसे तीन जने से लड़ाई में। बूढ़ा टूढ़ा। हे मना कहत है बहिनी कि घर दुआर छोड़ के कहूँ जाई चली, मिल जाए छुट्टी। बस हमार जीव भी आए जाबा कि हम काऊ बताई, ये घर के की चाहिनी से खाई से ही जाने लियो। अनवा रोज हमका बूढ़ा मारी, हम काऊ बताई दी। हमारा भाई हाथ गोड़ सब पिरात है करिया वरिया, मूड़ लड़ा दी चूल्हा में। भाई हमार मूड़ ना ठीक हो, हमार मूड़ ठीक भा हुए, हमार मूड़ पिरात है। बोला बूढ़ा के सील दरिया के नाय लाग मारत, कि सील दरिया के लाग। जौने दिन बूढ़ा बुढ़ाइहैं, वही दिन गिन गिन के बदला लिया बूढ़ा से। काहे चिंता करती हैं बूढ़ा, न इनसे गिन गिन के बदला है, तो कहीं फलानी का कहत रही, बूढ़ा टूढ़ा, ये बहुत काट के बाटी जवन। उनके बनवरे उछिन्नी काटू के बिना कहे न मारी है बूढ़ा, उनके बिना कहे ना मारी है, उनके सही से मारी है। वही तो मरुआए है हमका, तबे तो बूढ़ा टूढ़ा मारी है, नहीं तो का उनका हिम्मत रही हमरे ऐसे हाथ लगा देती। ला, बेटवा का सही रही, तब बूढ़ा हमका मारी, नहीं तो ना मरती हमका वही। कोई हिम्मत ना रही हमरे हाथ लगा देती बूढ़ा टूढ़ा। यो टूढ़ियो, ओढ़र लाई रही खाना खाए, खाना खा ले। का बहिनी हम केहू के हिस्सा खाए ले रहन, केहू के आगे थरिया खाए ले रहन? अरे जब हमरे भूख लाग रही तो खा भैया, का वहाँ बैठी रहबे, ला खा। बोला भाई मारे का ओढ़र हेरत रही, कौनो ओढ़रवा पाई जाई तो मटकी कही लागे लतियाई, ओढ़रवा पाई नहीं। चलो जियरा तो जुड़ाई गया बूढ़ा का, छतिया तो जुड़ाई गया, बेटौना के कहे से मार दी हमका, जुड़ाई जाओ बूढ़ा जुड़ाओ, मारी मार। अबहीं ना जब खटिया पहुँचबू तो बतला बूढ़ा तुमसे, काहे घबरानी हो तू। हमारे बड़की जिज्जी जाना मारे गुस्सा के मारे पहुड़ी है का? लावा गोहराई तो देखी तो बोली है बड़की जिज्जी कि नाई। बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, सुना तो बड़की जिज्जी, पहुड़ी यहाँ। आओ आए बहिनी, आओ आए। पहुड़ी ने तो का करी, का करी, हमार मूड़ बहुत जोर पिरात है और गोड़ बहुत जोर पिरात है। एक ताई पहुड़ी यही। हमार केहू से बोले वाले के ना मन कहता बहिनी माया, नवे बोलावा तबे सही बाय। या बड़की जिज्जी, तोहार मुड़वा पिराता तो लाओ हम मुड़वा मींज दी बड़की जिज्जी। चिंता न करो, तोहार मुड़वा लाओ हम मींज दीता है। नाही बहिनी, नाही, तू रह दे हमार मुड़वा मींजे के हो ललका नो। नहीं एक दिन मींजबू, चार दिन गोहरबू तू हूँ। आज का बनी यही, आज का बनी है, तो बड़की जिज्जी है, बिहान का बिगड़ जे, तो दुश्मन बन जाब, दुश्मन हो बहिनी। तैसे रह दिया हमार मींजे, जतना करे वतना चल जा करे। जानी ललका, ज्यादा ना ओवर हमका प्यार जतावे के हमरे ऊपर कोशिश करा करा ललका ना। अरे बड़की जिज्जी, यस काहे कहती है बड़की जिज्जी? अरे दुखे सुखे हम तोहरे न होब, तू हमरे न होबू तो का गौना वाले ये करे हमार तोहार? हम आज तोहरे ऊपर परिया तो आज हम तोहार कह दीता। कबो का हमरे, हमहू तो बूढ़ा का, हमहू तो नहीं पतोहिया होई, हमहू तो बूढ़ा का उतना दुखा दे सकत ही कि ना दे सकती? का तुही का दई है? हमहू का कहियो बूढ़ा का कोनो मन चीख नाहीं न बड़की जिज्जी, वो सबका दे सकत ही दुखा ओतरा। हाँ ललका बहिनी, बतिया तू सही कहत है, लेकिन जतना हमरे ऊपर परी बा ना, उतना तोहे सबके ऊपर ना परे, तू ना जानतू। जानू ललका, हमरे ऊपर कुछ ज्यादा मुसीबतिया है। जानती है, बूढ़ा तबो तुम्हें सबका किंचा तरह अदब करत है, मनसेधू की वजह से। हमार तो बहिनी मनसेधू निहम्मा बा, इसे हम ज्यादा हारी है, का करी। देखत है, आज 5 दिन है, ये बात ना किहिस, फोन ना किहिस हमरे लगे। अनमने होत तो कहत देखी तो माई का कहीं बतलाए ली। हाँ बड़की जिज्जी है तो, अब तोहरे यहाँ तो बड़े जनी अक्को बतलावे नहीं करते, हमरे सबके यहाँ मनसेधू दूसरे तीसरे फोन करके हाल चाल लेवा करत है। अब बड़े जनी देखी थी, 2-2 महीना, 3-3 महीना बीत जात है, बातें ना करते। हियाँ हरदम 24 घंटा लड़ाई झगड़ा करा करिए, तो का जाने से मनसेधू के प्यार आशीर्वाद कुछ कोनो वार से कुछ मिले वाला बा। नवे बतलाए, नवे आवे घरे तबे सही है। जानी बड़की जिज्जी, बड़े जने के आए खइहैं से है और तुमका मरिहैं गरिहैं बस। जानी बूढ़ा सिखाए रही तो हर शरीर खुदा करिहैं खूब। बतावा, अब बतावा, ये भतार काटिन घर में ताला मार के गायब ही है, ताला मार के गायब ही है। अपनी बिटिया के ताईं सब सर सामान मंगाएन कि हमारी बिटिया आई तो खाए, भतारा काटिन ताला मार के गायब यहाँ। इनके भतार काटिन के परिहस गड़ी यही बात। ई ललकी, मोटकी, दखिनाही, ये तीनों यक्का खोपड़ी का नउहाई हैं, यक्का खोपड़ी का नउहाई सब यहाँ है। इनका सबका कचरे बिना भाव के लतियावे, तब ये सूधे रहिहैं। मोटकी, ललकी, दखिनाही सब यक्का खानी है। मोटकी के सथवा रहा चाहत ही, बिना मोटकी के कहाँ इनका सबका आँख लागत है, दीदा लगबे नहीं करते। उन्हीं के पिंड पकड़े रही नहीं मोटकनो, वहीं से ओका दहे ओके। चलत ही अब्बे आज उनका लतियाई थी और कचरब, ये नहु दुई जनी कचरब, घबरान काहे बाटी, मोटकनो, ललकनो, दखिनाहो। हे रे मोटकी ललकी, हे, काव करे घर में का चबिया रे तलवा मार के, कवन लाई बा चाभी? दे जल्दी दे दे, नहीं तो आज तई का समझे मार बाज टूट टूट जाए टंगरी उंगरी। कि तो चुप्पे घरे में का चाभी दे दू, तनी भलाई बा, या का जान लेउ हमार तोहर। जेकरे जेकरे पेट में होए, चाभी फट से निकाल दिया जा। नहीं ठीक है ना खाए, या का जान लेउ, हमरे घर में बड़ा सामान रखा बा हमार। आज चाभी ना पाई गए ना, तो बस सब जनी के कोठरी में ताला मारी थी। घबराओ ना, आज सबके कोठरी में ताला मार लेबा, आज केहू के अंदर ना जाए देबा। यहीं दुआरे सो पल्ली बिछाए पर, बिछा बिछा बोरिया, तब फिर मजा आए, का जान लिहू। का है बूढ़ा, का है बहम बम कती है? का है तू? तू है का है? बतावा ललकना, के मार के तलवा चबिया की लेहे बा? बताइ दिया बस, नहीं तो खैर ना, का जान लिहू। यक्का जनी के इज्जत पानी राखब ना, कि तो चुप्पे ताला के चाभी दे दिहू बस। चाभी जौन लाई है ताला मार के, ओकर चाभी दे दिहू बस। नहीं मैं तोड़ डारब लइके हथौड़ा अब्बे, ताला वाला छुट्टी पाई जाबू। तू जय जय नहीं है सब जनी। काव कहू बूढ़ा, काव कहू? हथौड़ा लेके तोड़ डारबू हमरा सबके चाभी ताला पेटी ट्रंक में के का? चुप्पे मारे हमरे लग से चलिन जाऊ, तोहरे हम सामाने में हाथ ना लगाए ही। एका जान लिहू, जौन कुछ हम लाई रहन, अपने पैसा के अपनी ताई लाई रहन। ललकना, ललकना भतार काटो, तू बहुत जबान लड़ावे लागू, बहुत तोहार आजकल कैंची चले लाग कचर कचर, बहुत तू जबान लड़ावे लागू भैंसियो बदे हो ललकना। का करी बूढ़ा, का करी न जबान लड़ाई, तू वैसन हइये बाटू, वैसन बोलिए बोलती है, तो का करी? हम सब भाई तोहार चाभी चूभी ना लेहे, एका जान लेहू, बिना फालतू के हम सब चोरी ना लगाई, नहीं तो हम आउब आउब ना, एका जान लेहू। तू हमारे अइया हो ना, तू हमार अइया हो, हमसे लड़बू? तू हमार अइया हो ना, लड़ो, लड़ो, देखी तू का करत हो। बस तुही दुई जनी रह गए हो, तोहरो दुई जनी दुई चार बेंट लागे हुए ना, तोहरो दुई जनी दिमागवा ठंडा होइ जाए, जान लेहू। ए ललकी, ललकी, चल हट, चल हट, हियाँ इनके सबके मुँहे ना लाग, चल भाग हियाँ से, उठ के चल जल्दी से। मोटकनौ, भैंसियौ, गधयौ, हम तुहसे चाभी मांगी था, तो तू कहत यार इनके मुँहे ना लाग, चल भाग हियाँ से। चुप्पे मारे के चाभी दे दू बा। तोहरे पेटे में बा कि ललकनौ के पेटे में बा कि दखिनहा के पेटे में बा? केकरे पेटे में हमार चाभी बा घरे में के? चुपाई मारे के ताला जौन चाभी मार के लाई है, चुप्पे से दे दू। पता नहीं खाए रहा है ताला के चाभी तीनों जनी में, तोहरे तीन जनी के पेटे में बा और हम कुछ जानी तवानी तय। का करी बूढ़ा, हम यहाँ चाभी लेके बैठी है, जौन चाभी मांगती है, हम चाभी ना लेके बैठे जानी, जौन तू चाभी मांगती है, एनी टाइम 24 घंटा हमसे चाभी मांगत है, बूढ़ा टूढ़ा। हम ही धरे ही, न ललकिन हमार धरे बा, न दखिनहिन धरे बा, एका जान लेहु बूढ़ा, चोरी त लगायो ना, नहीं ठीक ना खाए, तोका यक्को चवन्नियो न दियब रुपया पैसा। हाँ, तू हमका दइ के लदाए देहे बाटू मोटकनौ, भैंसियौ गधयौ, पहले तू खुदे पाई जातू, तो हमें देतू बाद में। का बात सुन लिहू, जो चाभी ना लेहे बाटू, तो हम जात ही। अगर चाभी तोहरे तीन जने के पेटे में निकर गए, तो एका जान लिहू खैर ना है ना। बस तोहार सब जनी के एक्को इज्जत पानी तोहार तीनों जनी के राखब ना, एका तू समझे रहू। गए बुढ़िया बड़की जिज्जी, नाच कूद के देखा का करत है। यो बड़की जिज्जी बूढ़ा का दशा, काव काव बोली, काव काव नाही, जौन जौन नाही बोले, उहो उहो बुढ़िया बोले लागत है। जानी बड़की जिज्जी, ये सिंह दिल धरे था ये चबिया, दखिनहा के दे, इनका इंचा खोल के उठा ला, सर सामनवा। अब्बे लइके आवत है दखिनहा, देखी तो सब जनी का करत ही। ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी, हने लिया पकड़ ला है पलेटवा। हलिया जल्दी से। ए दखिनहा बहिनी, बस तो बहुत अच्छा काम कियो। चला सबही खावा जाए। ओ अमवा नहीं लाई, अमवा। अमवा और साला लावा है बुढ़ऊ। ये ललका जिज्जी काव करी, एके हाथे काव काव लेके आई। रखना लाइन, जाते एक चक्कर अब चुप्पे से फिर मारब भरत से। बुढ़िया न रही तो। उठ जा दखिनहा, एक चक्कर अमवा तो लेके चलिया। बहिनी, झट से दियर ना लगाओ। ललका जिज्जी बस जाती नहीं अमवा लावे। घबरा नहीं तो तसला पूरा सहित उठा लो अमवा सब। अरे बहिनी, देखियो नहीं बुढ़ियावा देख लिए, मारे हम कही ता हथवा गोड़वा अपने सबके बटुर जाए। खात हम तो सब में ज्यादा बुढ़ियावा के डराई थी बहिनी, खाए से ज्यादा। देखियो बड़की जिज्जी, इतना सामान मिल गा, बूढ़ा सब लाए लाए धरे रही बिटिया की ताई। अब आम आई जाए बस, सबही खाए के बढ़िया मस्त होई जावा जाए, चुप्पे न चुप्पे ही। अरे बड़की जिज्जी, लै आएन अमवा, लै आएन। ले उठाए लाएन बुढ़िया, बिटिया के लगे कर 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 के रही, सब जनी चाभी चोराए के धई ली, धई ली। अरे हम चुप्पे से निकाल के लेके भाग ले। वही कर करा बूढ़ा तो बगिया में। चला भले ले आई बहिनी, आओ मुरा चला जल्दी जल्दी का खा लीन जाए, नहीं जहाँ बुढ़िया देखे ना तो हाँ ही जान लिया बहिनी, जीना हराम कर दे जीना अपने सबका। ये कहती है तो बड़की जिज्जी, जीना तो हराम कर दे बुढ़िया। ला उतारी जल्दी जल्दी का खा, लक्का आम बचे के ना चाही, जौन बचे चुपे चोरुआ के पेटी में चला बंद करके धर लीन जाए, फिर बाद में खा लीन जाए। आओ दखिनही, जल्दी बैठ, अब चल खावा जाए, नहीं तो जहाँ बुढ़िया पहुँची ना तो हमारे दहकच्चर लगा दे, दहकच्चर। गजब, गजब बड़की जिज्जी, ललका जिज्जी, बूढ़ा लाए लाए बिटिया के ताई धरे रही, गइन चोराए के उठाए लाइन सब, बूढ़ा पीटे वहीं, बुढ़ऊ है, बूढ़ा है, और नंदियऊ है, के दुई ना लड़का है, कच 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 वहीं लगाए है, कहीं लगाओ बूढ़ा, अब तोका खाए ना दियो, चाहे जौन होई जाए, बहुत तू होशियार बाटू, बिटिया का बहुत खवावे लागू लाए लाए सब कुछ। ये बड़की जिज्जी, एक चीज है, ओका ना लाएन, मिठाइया, मिठाइया 1 किलो बुढ़िया लाए रही, अपनी बिटिया ता, ओका पेटिया में बंद करके धरे, ओका बाद में खावा जी है। भतार काटब नहीं के, पेटिया में धरे हैं, पेटिया में, चोरुआ के मिठाइया। जहाँ धरे रहू, आँखी ना देखे पावे बुढ़िया, नहीं तो बहुत बोली का जान लियो। चोराए चोराए जौन माई हरो खाती हो, बुढ़िया अपनी बिटिया के ताई लाई रही, मारे बाटू दहकच्चर लगाए बाटू, तू दुई जनी और हमरे जीव का। दिया खाती हमारी भौजी हन के, लाए लाए कैसे चुप्पे चुप्पे खाती हैं, और तू कहती हो नाही, कोई सब जनी नाही लइ गए हैं, लेकिन हम तो जानी थी भौजी हरे केतनी हथवा बाटी, लाए लाए हियाँ खाती हैं। हाँ, ना, ना, हमारे लड़के कालझा है, कई दशा त देखा। देखी त है रूपा बिटिया का भतार काटिन का दशा। बस जात है लठिए लेके अउबे, और पिछवे से मर लाठी न लाठी, मर लाठी न लाठी। बे इनके मस्तिया हम दूर कइ दी थी, भतारा काटिन के। ये जौन खाती हैं समोसा, चाउमीन, आम, ये लाए लाए सब खाती हैं। आज इनके निकाल लिए जतना खाए हैं, बिना निकाल ले मानब ना, चाहे जवन होई जाए। भल पूछने भतार काटिन, यक्कव सनकी नाही कि लाओ सनक जाई। जनी कहत रही हम नाही जानित चाभी, वही कहत रही हम नाही जानित चाभी। वही का जानी कहाँ से निकल जाई चाभी, का जानी कहाँ समोसा, चाउमीन, अवाम निकल आवा जौन धरे रहे खरीद खरीद हम तोहरी ताई। तो माई चोराए चोराए धरे रही, तो वही के निकारी खाए के ताई, जे तो कुल हेर के छटपटाए के अघाई गई, तो वही लागे जान गई कि अब बूढ़ा ठहरू के बैठ गई, अब लाओ चलाओ खावा जाए, खावा लेके जुट परी हैं। तब खातू ना दू जनी का लाखा दिया, भतार काटियो नहीं के, बे जहाँ बुढ़िया पहुँची खाऊ न। हाँ खा खा बड़की जिज्जी खा, तू ही खा पहले। अच्छा लिया भौजी का लागे चलते हम ही खाब जा। नम, नम, नम। आहा, बड़ा मस्त। आय है, बड़ा नीक चाउमीन है रे। ललकी दखिनही, बड़ी सुंदर चाउमीन है भाई। चटनी वटनी परी बा, इतनी सुंदर चाउमीन कहिए से मिलबे ना है भाई, यही जान लियो। खाए का जीभिया यही जान लियो, चटर पटर बोलती है। जा बड़की जिज्जी, गजब यहाँ लेकिन तुहू। ये भतार काटू नहीं के हंसत है, खाए के तो दिया हो, कतरी नीक यह है। हम कोनो बखान ना करते, सुंदर यह है, तब्बे तो कहत ही। हाँ ही रे दैया, हाँ ही रे दैया, हमरे नतियवा नतिनिया बिटियवा का चाउमीनिया चटवा, ए भतरा काटिन खाए लेती हैं, इनका निर्बसवा होती हैं, के दनवा पचहर काढ़ी जाती है, खाए लेती हैं।